एकर बतावा हियाँ से। ए, ठेला तो जिन ना ठिकाए ना, अबहिन हम चला निकाल के अबहिन मार मूड़ दे। ये आबादी है ना, तुम्हारे बाप का बैनामा है ना इनके बाप का बैनामा है, ठीक है? जो इस आबादी पे जो आबाद रहता है, जमीन उसी की हो जाती है। 4 साल से आबाद है सर। अरे हे लौंडिया। का है बाबू? करे ये दिन में मोबाइल चलावे बैठ के, हैं? का करे, कोनो काम ना है ना तो। बकरी देखत है, मैं मैं करती हैं, पाती ना उनका तोड़ के लाइ दे सकत है। हम ना जा पाती होती तोड़े। तो हम जाई पेड़े चढ़ के तोड़े बुढ़ाई का है? पेड़े ओड़े ना चढ़ा तू, जा जौन अटे चरा लावा तू हिन। अरे चरात हम लउबे करब, लेकिन सझवा सबेरवा भी ना छोड़ के जा, दू चार ठे ना काटे आवा हुई अपने पेड़वा में, अमवा के लगा, जौन जंगली पेड़वा बा। चलो ठीक है, चला जा। हाँ, जा काट के लेके आ बेटवा। ठीक। हाँ। अब भैंस गोरू जिन जियाऊ ज्यादा, बता देत है। बान्हे जगी न रहा, जौन आटे जियावा न करा। अच्छा चला, आज तो तनी खूंटा गाड़े खोद बा, तो बहुत भनभनात बाटे, हाँ। हाँ, भनभनात है। अपना भैंस गोरू न रही तो दूध माठा कहाँ से खाए के मिले? अरे दूध माठा खरीद लीन जाए। तनी मजबूते गाड़े बा, तनी गहिर खने। अरे भैंसिन बान्हे का है, हाथी नहीं बान्हे का है? बताए बैठी है। हो, ये का होता है? अरे भैया, बैठा, बैठा। असल में यार भैया, ये खूंटा गड़वैया रहे एक थी। केथा बिना खूंटा गड़वैया रहे हमरे बगीवा में? अरे भैया, असल में भैंसिया के हमरे तनिक घाम लागत है, हियाँ तनिक छाहा रहे त हम सोचे गाड़ देबे। अब कवन हुआ हमका हियाँ सब दिन बान्हे का, ये गर्मी हम बान्हब दो चार छह दिन बस, और का। तो हाँ कि तोहरे भैंसी के हम ठेका ली नहीं जो। अरे तू कैसे बोलत बाटे, हाँ? हियाँ बान्हे होने के ना, ना भैंसा और का हो? अरे भैया, भैंस बांध दे तो का तोहार जमीनिया खियाई जाए? जमीनिया ना खियाए, जौन अमवा क पेड़वा सब झुराई जाए, बतावता है। अरे का अमवा क पेड़वा में बान्हत ही का जौन झुराई जाए, मैं खूंटा गाड़वा होत ही ना। अरे नहीं, हियाँ बान्हे होने ना, ना भाई, ना अपने बाबू जाते में बताए थे, अब वहीं हियाँ हर हर रात। अरे भैया, तू बतिया ही ना समझता है यार। यार, बन्हबे करब तोहार जमीनिया कब्जा ना कैले भाई। चाहे कब्जा कैले, चाहे जौन, हम ना जानी, बान्हे तो ना देबे। अरे यार, का बताई हम भैया, बहुत अच्छा, दो चार दिन खातिर बान्हे दा बस। हम सब व्यवस्था कर ले। तो मारू हमारा पूरा आम के पेड़ नाश कर डालबो। अरे भैया, एक दो दिन बान्हे दा बस, एक दो दिन बान्हे ले, व्यवस्था हम खुदे कर लेब। बान्हा तो हम जाते अपने बाबू को बुला के लाई थे। जा बोला, जा भाग, काका से बतला ले बहुत का। हाँ, ठीक है। हाँ। टेटरीस बाटन बहुत टेरात हैं। ते हम भैंसिया खोल लाई। अरे रुके रहा, खूंटवा ना गड़ा, भैंसिया खोल ला, बांध दे मुहना में अपने। तू अपने मुहना में बांध ले। बांध जाता ही चला। लावत है तू चला जिन। बाबू हो। अरे। कलुआ जौन आटा अपने बगिया में खूंटा गाड़ के भैंस बान्हत है, सब पेड़ झुराई जाए। अब तू देखत रहो कि ना पाऊ जो हमका यहाँ बतावे? रोकत रहे, ओए, उनके मेहरारू दोनों जने हमका हकल लेत रही। कहू? हाँ। हनला तू ओका कोट डाला, लाइ के हम जाते ही रोकत है, ठीक है ना? ठीक है। हाँ, जा, जा कोट डाला। ओ हे कल्लू। का काका? ई का वाई करत हमरे जमीनिया में आए? अरे काका, तोहरे जमीनिया में हम का, तोहर जमीनिया लग भागत ना, नहीं खूंटा गाड़त रहे, भैंस चार दिन बान्हब बात। अरे कौनो भरोसा तोहार दू जने के? आज खूंटा गाड़त हा, कल जानत हो के कब्जा कइ लेता। अरे नाही, कब्जा काहे कइ लेब? हमार जमीन नवात कब्जा काहे कइ लेब भाई? हैं? अरे जानत हा, गाँव में इतना मिलजुल के रहे के चाही। कोई खूंटा गाड़त हई, भैंसिन बान्हब दुई दिन और का। हाँ, तो और कुछ दिन क्या बता देता है तू इन्हें? हाँ काका, कौनो दिक्कत नाही ना, ये खूंटा गाड़ दे बस। चला ठीक है, गाड़ ले, पड़ोसी है, बांध ले। आ काका देखा, अगर अब हमरे बहुत जमीन वमीन यहाँ ना जनता ही यहाँ, अब हाँ, तो तोहरे से एक सहारा बाटे तनी तुनी। अरे तो का करे गोरू जी आया जी, भाई जिन करा फिर। काका एक ठी भैंसिन ब्या दूध माठा खाए बिना जियाए ही। कबो कबो तू दूध माठा लई जा करे ना। हाँ, और का? अब वैसे ही तो है, जनता या बंजर तो है या काका, हैं? बंजर न है, आबादी है। अच्छा, आबादी नहीं है, तो अब जानता है, अब हम, हाँ, तुहिन से तो हमार से का दिक्कत ही है? अब तनी तुनी तो यूज कर सकी थे। चला ठीक है, भैंसिन बांधा बस, और कुछ नहीं। हाँ काका, टेंशन न लिया। हाँ, चला भैंस। ले, डारा बांध दी नहीं, भैया, कपड़ा उपड़ा लाइ के रख दो, ठीक है? देख ल्या, तू का खूंटा गाड़ दे, आज मड़ही छाए ले हैं यहाँ। कहो, हम चार दिन का डोल गए रिश्तेदारी, तू मड़हा उड़हा बनाइ ले, हाँ? अरे काका, असल में भैंसिया के तनिक दिक्कत होत रही से, बारिश उरिश होए, हम कहे मान ला दिक्कत होइ जे, भीज जाए तो। अरे तू अपने जगह बनउबे कि हमरे जगह बनवता है? कवन तोहार जगह? आई है और कौन? अरे चुप। खूंटा गड़बा, ई जमीन हमार है। हाँ। देखा था दोनों जने कैसे आँखी में धूल झोंकत, हाँ? कवन आँखी में धूल राजू? का हो कल्लू, मतलब तोका बैठे के जगह दिन तो सीधा ओलर गया। देखा काका, ओलरे ओलरे के बात ना करा, या आबादी, समझता है कि नाहीं? हाँ, ऐसे बोलत बाटे जैसे इनके बैनामा रहा। हाँ। अरे तो इतना दिन हमारे तो कब्जा कह रहे हैं का? कवन कब्जा राजू तोहार, हैं? मड़ही हमार, ई मड़ही हमार, खूंटा हमार, हैं? तोहार कहाँ से ये का आई गया? इतना बड़ा के पेड़ में तैयार भा। हाँ, ई सब हमार। हाँ, आउ ले लो तो आय अटे। एकर बतावा इनके से। ए, ठेला तो जिन्ना ठिकाए ना, या बहन हम चैला निकाल के बहन मार मोड़ दे। ए, बाबू, हमरे कुछ कहा जिन, बता देता ही। ज्यादा टीढ़ी से ऐठिया जिन, बता देता ही। अब आज जान ले, फिर मूड खराब होए, फिर मार मूर के लाटा कइ देबे। का खराब होए, का खराब होए? अरे हमार जमीन या यार, तो का गए हियाँ मड़ई मार ठेला था? मतलब को कल्लू अजिन भुलाई जाए, जौन दिन तू रिकट रहा कि हमका भैंसी खूंटा गाड़े दे भैया, काका, आय? कब हम रिरकत रहे हैं? हाँ, देखा था बाबू, कहत रहे वो दिन खूंटा ना गाड़े द्या, हम ना गाड़े दिन, तू ही ना आके इनका गाड़े दे हाँ खूंटा। अरे चले, तुसे सपने में देखत रहा हो गया, समझता कि ना? यहाँ आई ना रहा क्यों जने। और का? एक काम कर बेटवा, मोबाइल ली ना। हाँ। मोबाइल ला, पुलिस बुलाइ बेटा इनका। हाँ, हाँ, बुलाइ ला पुलिस। ये गाड़ी मरवाओ, तब तू छोड़बे हमारी जगह। अरे बाबू, ठीक है। घंटी जाती है। हेलो। हाँ साहेब, हम भगत बोलत ही। हाँ, क्या काम है? अरे साहब, हमार जमीनिया हमरे पड़ोसी कल्लू कब्जा कर लेता है। तनिक चला उठे, उनका मार ओर के डरवा उरवा के हमार जमीनिया छोड़वा जा। हाँ, कहाँ से बोल रहे हो भाई? महुआ से साहब। अच्छा ठीक है, हम आ रहे हैं थोड़ी देर। ठीक है साहब, थोड़ा जल्दी आइए, काहे से चैले उले उठा ले हमारे बिना। चलो ठीक है। हाँ साहब, ठीक है। काहे बहाय दे है अब? अरे काहे बहाय क्या कर ली रहे हैं? हैं? हाँ, अब भाई आवता साहब। तो बोले बड़े आवा कल्लू के मरवा दे, जैसे घूस दे रहा हाँ, है। आवे दे, आवे दे, हाँ, बताए ते। खाली कर बे। ना, बता। तू आया खाली करा ला, तोरे आजो बाबा ये खाली करा ले। बता ले, खूंटा हमार गड़ा, भैंसिया हम बांधत रहे, मड़ई हमार पुरान से पुरानी आटे। ई मड़ई नहीं हम छाए। हाँ, आज हमार घरो कब्जा कर ले, दिन में बैठ के खाना खाए ले, ओकर बाद कबे घरो हम आया। अरे का करे हम तोहार घर कब्जा करब? ई के का आई कब्जा के है अपन? हम आया। बेटवा तू जा, फरू करू बोला, ओकर का ढकेला सब जा। जा। आए, हाँ, बैठा दिवाओ भी इनका, हम आवे तो। जा, जा, जा। बोला ला, तू लौंडा उनका को बताई। जा, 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 फरुआ उरुआ ला ले, हमका डर नाई परी है। हाँ भाई, डराबे। हाँ, ये का तोहरे पास कागज है? हाँ, कागज है। चला ठीक है। हाँ, चला ठीक है, दिखाओ। बड़का निपोर चंदी बन गया है, हम मड़ही ठेल है। एका ठेली देबे, ठेली देबही बिलाई जाबे। रुका रहा, वहाँ समझाओ रे तोका, परेशान जिन हो, आवा जा, साहब बताओ। ये बुढ़ाई दे ना, ज्यादा छठियात बाटे। अरे तू तो जिने बोला चटकीला। अरे होई देखा हो, सब बोलत बोले जोनी, एक बीतक बा, यो हमका बोलत है। अरे बोले है, ये सच्चाई पे दुनिया लड़त है। सच्चाई ना, जैसे चटकीला वैसे इनके बेटौनो बा। ओ, फालतू बोले ना काका, ना ये भाई जान ला हम भुला गया भाई कि तू पट्टीदार है। ए कल्लू, आबे हमरा लीने आबे, हमें तो धमकी देता है तू। का तोहार ली नहीं? अरे जमीनिया यार। कौन जमीन तोहार ली नहीं? फालतू बोले ना, मूड ना खराब करे, बता देत है। हाँ, चला यार, बाटे नंगिरा। जा, जा पे काम करे। कतौ से लड़े के ना पइए ना, ये मुंह उठाए चला, ये अपने सब लगे। रुका रहा, आवे दे साहब को तो। हाँ, हाँ, लखा ही साहब, आवे दे तब तक हम आपको काम। काम क्या है जिन बता देते हैं। काहे न काम होए हो? साहब का होते पहले फैसला हो जाए, ओकरे बाद काम क्या है? अरे साहब का फैसला कह देंगे, बताओ भाई, क्या जमीन हमारा या फैसला साहब कह देंगे? हाँ भाई, तो हाँ, आ जाओ। तू काहे हियाँ बैठ के मत्था पलीत करे इनके बुढ़ऊ के चक्कर में? अबे चला, जब तो कब तो मारे वारे लगता। अरे मार दे, ये तो मार दे भैया, मार के गिरा दे। नमस्ते साहब। नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते। क्या मैटर है? भगत कौन है इनमें से? साहब, मैं नहीं भगत। हाँ, क्या मैटर है बताओ? साहब, ई जमीनिया हमार, हम का चला गए रिश्तेदारी एक हफ्ता बिना, एक कब्जा कर लेने, देखा पूरा मढ़ा उढ़ा रख लेने। अच्छा, ई बतावें साहब। हाँ, बोलिए। कि ऐसे आप जमीन कब्जा करे दे? नहीं साहब, ये झूठ बोलता है। पहले कहन, तनिक हमार भैंसिया घाम लागत, छारे खूंटा गाड़े दे, हमका ठीक है भैया, पट्टीदार है, गाड़े ला। वो अब कहा था, ये जमीनिया में होई। अच्छा, ई बतावा साहब, ये रिश्तेदारी चला गए रहन, का इनके घरा वाले सब रिश्तेदारी के रहने? ये साक्षात है, झूठ बोलता। ई मड़ई हम खड़ा करे यही मान ल्या, आज 4 साल होइ गया बाटे। अरे बताओ, ता 7 दिन में खड़ा कइ ले। 4 साल का लागत है साहब, मड़ई देख ले, कतो लागत है 4 साल का? देख ले साहब। अबे अबहीं तक एका बान्हत रहेन है। आप ही देख लें साहब, एमा लकड़ी उकड़ी हमार पुरान धरी है कि नहीं? कहाँ पुरान धरी बा? पहले शांत रहो दोनों जने, गचर गचर किए हो जब से आए हैं, यही सुन रहे हैं हम। हमारी जमीन है, कहीं हमारी जमीन है। किसकी जमीन है ये तो हम पता लगा ही लेंगे। नाहीं साहब, पता लगावे, जरूर लगावे, बुढ़ऊ जौन हड़पत हैं। हड़पत हैं। अभी साहब, हमरे बाबू हरे ना बाटे ना, उ फायदा उठावत बाटे। राजा हमरे बाबू हरे होते ना तो बोल ना पाउते नहीं इतना। आप पहले शांत रहिए। भगत कौन है भाई? मेरे पास फोन किया था। साहब, मैं नहीं भगत। भगत तुम हो? हाँ साहब। इधर आओ पहले। का साहब? अरे, मैं कह रहा हूँ ना, 2-4 हजार खर्चा पानी दे दो हमें। अभी इनको डरा धमका के ना तुम्हारी जमीन खाली करवा देता हूँ। अरे, का बात क्या साहब, जमीनियो हमरी। आहिस्ते बोलो। जमीनियो हमरी, हमन तोका 2-4 हजार रुपयो दी, हमन तोका बोलाऊ है। ये तो साहब नाइंसाफी है, हमरे लगे पैसो से को है ना। चलो ठीक है, चलो। No, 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 no. थोड़ा इधर आइए। हम कह रहे हैं। हाँ साहब। 2-4 हजार खर्चा पानी दो, अभी बुड्ढे को डांट के ना तुम्हारी जमीन खाली करवा दे रहे हैं। साहब, जमीन खाली नहीं करो, जमीन तो हम हइये यही, इनका बुढ़ऊ ने भगा दे बस। अरे, सब हो जाएगा, खर्चा पानी दीजिए। अरे देवा! जैसे होता नहीं है कि बिना खाए जुबान नहीं चलती, वैसे हम लोग के बिना जेब गरमाने काम नहीं होता है। हाँ साहब, ऐसा है, 2-4 हजार बांट करता हूँ, सीधा पाँच है। बस, बस, तब तो ठीक है, अब तो काम हो जाएगा। हाँ साहब, तनी ढंग से धकड़ कहीं है। अरे एकदम, देखो, अभी इसको चूं से पूं नहीं निकलने दूंगा। दोनों लोग की बात सुनते हुए हमें ये समझ आ रहा है कि जमीन पे काबिज तुम हो, ये तुम्हारी है। हाँ साहब, एक हम कहता यही, एक हम इन्हें बुढ़ऊ से कहते, लेकिन ये मनते ही ना आए हैं। अरे साहब, ऐसे जिन करा। क्या नहीं करूं भाई, ये बताओ, ये आबादी है ना, तुम्हारे बाप का बैनामा है ना इनके बाप का बैनामा है, ठीक है? जो इस आबादी पे जो आबाद रहता है, जमीन उसी की हो जाती है। 4 साल से आबाद है साहब। 4 साल से ना साहब, 15-20 दिन पहले जान तो खूंटा गाड़े नहीं। अरे, 15-20 दिन। साहब, हमारे यहाँ बस जो पेड़ दिखाता है, साहब, एमा बगिया या। बतिया पकड़े, एक ही बात नहीं कि मुँहे पकड़े। अबे तक कहत रहे एक हफ्ता। हाँ। अब कहत ना 15-20 दिन पहले। यार, तुम अपनी जुबान के खुद नहीं पक्के हो। एक हफ्ता हम रिश्तेदारी करे साहब, ओकरे पहले खूंटा गाड़े रहे, हमें गाड़े दीन इनका। अरे दादा, बुढ़ाई दाई काहे छटिया रहे हो भैया? मारपीट करने की उम्र नहीं है। अगर ये देखो, इतने हट्टे कट्टे जवान हैं, जमीन के चक्कर में कहीं तुम रेला गए ना, तो पड़े रहना पीट के, ठीक है? ना साहब, हम अपन जमीन ले, देखा हटवावा। अरे शांत रहिए, नहीं ले चल के थाने में बंद करके 20 कोड़ा मारूंगा, हो जाओगे सही। बुढ़ाई दाई अकिल नहीं आ रही है तुमको? जमीन चाहिए, जमीन क्या करोगे बे? मरोगे तो साथ ले जाओगे? साहब, हमरो लड़के बच्चे हैं ना। अरे लड़के बच्चा किसके नहीं रहता बे? ऐसी बात करते हो, प्यार से बोल रहे हैं, समझ नहीं आ रहा है? ए साहब। हाँ, बोलिए। ये ज्यादा बोलत है, लइके आतन थाना में कूट देतन, सही है। नहीं, जब नहीं मानेंगे तो यही करना पड़ेगा। हाँ, ठीक। हम कहते हैं तुम्हारा क्या है यहाँ पे? कोई सबूत दिखाइए हमें। साहब, पेड़ हमारा है। अरे, पेड़ बोलता है? ये बताओ, पेड़ से पूछवा दो कि जमीन तुम्हारी है, पूछवाओ, बोलेगा ये? साहब, चल के गाँव में सबसे पूछ लेना। अरे, हम गाँव वाले से क्यों पूछे भाई? साहेब, साहेब। हाँ। ई मड़ही हमाया, ई मड़ही हमाया, ई जगह जमीन हमाया, तो गाँव वाले के हमा का करे के है? हाँ, बस मैटर खत्म। हाँ, आप जाएं साहब। जो रह रहा है वही रहेगा, ठीक है? अरे साहब, आजकल सीधा आदमी भलाई जमाना है ये ना है। तुम बहुत सीधे हो, चारों तरफ से तो हमें टेढ़ ही दिख रहे हो। बोली तो ऐसे बोल रहे हो जैसे राजा महाराजा हरिश्चंद्र, तुम ईमानदार हो। चलो ठीक है साहब, आप बहुत ईमानदार हो ना। ईमानदारी के शक कोई हम पे कर ही नहीं सकता। हम एक तरफा न्याय नहीं करते हैं भाई, हमें जो दिखता है वही, उसी तरफ हम रहते हैं। लेकिन साहब, आप बात ना मानत है, जमीनिया हमरा आता है। अरे तो यार, इसमें लाओ कागज दिखाओ। यहाँ पे ना तुम्हारा कुछ रहने का है, ना मड़ई है, ना मुड़ा है, जो बना है इनका है सब। हाँ साहब। अब बताओ हम क्या कर सकते हैं भाई? नहीं साहब, हम इतना मारब, हम आगे तक जाब, ऊपर तक। हाँ तो ठीक है, जाइए। वैसे ही दिख रहा है समय कम है आपके पास, बहुत ऊपर तक जाएंगे आप। अरे साहब, हम अधिकारी के लगे जाब, आगे तक, कोतवाल तक जाब हम। किस मुंह से जाओगे, किस सबूत से जाओगे? सबूत क्या है तुम्हारे पास, ये तो दिखाओ हमें। सबूत ही सब हमारा पेड़ है, ये जान ला, कितना नान नान लाल लगाए रहे, काउंटर से पहले इतना बड़ा के, अब बताओ कब्जा कर लेता है। क्या बुढ़ऊ, झूठ बोलत तोहरे शर्म नहीं? अरे कल्लू, तू तो जान ला, एमू लखा जिन, नहीं तो हमका शकल देख के गुस्सा लागत गया है। इतना बड़ा बेईमान हम जानते ना रहे तू आ गाँव में। ए बुढ़ऊ। वो हमरे पड़ोसी है तू। शांत रहिए भाई, ठीक है? दोनों लोग आके जो है थाने में एक एक एप्लीकेशन दीजिए। हाँ सर। उसके आगे हम देखेंगे क्या करना है क्या नहीं। हम जाते हैं प्रधान के, प्रधान के लिए जाब हम। हाँ, हाँ। हाँ, हाँ, बिल्कुल। चल। बुढ़वा बहुत चलबिसिया है साहेब। अरे लग ही रहा है उसके बोली से ही। चलो ठीक है साहब। हाँ, ठीक है।